अरे मेम साहब, बहुत खूबसूरत बाड़ू, बहुत एकदम जैसे लाजवाब लागत हो। सुंदरता तो हमरे कूट कूट के भरल बा, का करी, बहुत सुंदरता है हमरे पास। अब देखते हो कितना सुंदरता है। मेम साहब, डेली आवेलू का यहाँ घूमे? आवा करो, आवा करो, अच्छा लागत है यहाँ ना। यहाँ देखो कितना फूल वूल है, कितना अच्छी क्यारी है, बहुत अच्छा लागल है, आवा करो डेली। कहाँ इतना टाइम मेरे पास रहल जो मैं आऊँ? इतना टाइम नहीं रहती है मेरे पास, जब रहेगी तभी ना आऊँगी। तुम्हारी सब क्यारी है क्या, तुम ही लगवाए हो? का रे बहनवरिया दहिजरा पुतवा, तैं हियाँ का करत है आइ के? हाँ? हमसे सुंदर हैं रे बनवरिया, हमसे सुंदर हैं। आवत है हैया धरो उनसे आँख मारे। ये हैया धरा जहाँ देखा वहीं मेहरारू के पीछे, लड़की के पीछे भागत रहत है, दिन भी उहे लखत रहत है। वो मेहरारू लड़की कहूँ जाए और तंची सुंदर देखाई जाए, बस इनके हैया धरू के पता न कितना लगनी लग जाए कि हम ओकरे पीछे पीछे घूमी। काव है मोटकी, काव कहत है? हम तो जात रहे है कि घूमत रही है कि खड़ी होके बतियाए लागे है। हम थोड़ी ना इनका लखया है कि इनसे आँख मारत है, कि इनसे प्यार करत है। हम तहिन के मोहाइत मोटकी, तहिन के मोहाइत, तोहरे सिवा हम केहू से प्यार वार ना करीत। देखो भैया बहिनी, देख लियो बाबू, देख लियो इहे कैसे हमरे आँखी में धूर झोंकत बाटे। अगर ई मर जाते तो हम बहुत खुश होइ जाइत। एका देख के हम जर जात है एकदम। आँखी के आगे देखत है बतियावत बाटे और कैसे हमसे बहाना खेलत बा। और देखत ही नोट वोट निकाल के रखे बाटे। ई इतना लालची होइ गए बाटे मेहरारू के पीछे। सोचत अगर हमसे न पटिहें तो हम नोट वोट दिखाई देब, तब तो लालची आइ गइहें, पट गइहें। ए भैया बहिनी, अगर हमार वीडियो अच्छा लागे, चैनलवा सब्सक्राइब कइ दा भैया बहिनी। तोहरे सबसे कहत है, हमार चैनलवा सब्सक्राइब कइ दिहा, लाइक कइ दा भैया बहिनी। तबे नोटिया कहाँ लइके जात है रे बनवरिया? कहाँ नोटिया लइके जात है निकार के? कहाँ थैलिया में से नोटिया निकरी बाटे? नोट देखा देखा तो लड़की पटइबे, लड़की पटइबे। हैया धरू, आज तहर खैर लेई थब्बे। एकरे बड़ा स्टाइल है, तबे तो बनवरिया एकरे पिछुआ पिछुआ लटका बाटे, तबे रुपया उपया देखावत ह। एकरे बड़ा स्टाइल है भैया, बड़ा स्टाइल। देखा कैसे जब से खड़ी बा, कई स्टाइल मार है। आवा बनवरिया हैया धरू, तोके भगवती माई लइ जाए, भगवती काटू आया, तह लदिया निकाल ले बहिन, इतने खुआत बात तो कर है, लतिया लतिया हम मारी हैया धरू। 500-500 के नोट गड्डी गड्डी निकरी बाटे हैया धरू, कब्बे हम मांगब त एक नोट ना रहे, कहीं हमरे कमहिए ना बाटे, माई के देत हैं इतना इतना गड्डी निकारे हैं। अरे छोड़ दे रे मोटकी भैंसिया, छोड़ दे घौलरैया, छोड़ दे। ए मोटकई भैंसिया, छोड़ दे, छोड़ हम्मे छोड़। ते कहाँ हम्मे देखत है रे, हम नोट देत ही, हम तो नोटिया अपने थैलिया में रखे जात रहे रे मोटकी, छोड़ छोड़, हमार जियरा निकर जाए मोटकी, छोड़ रे। देख लेओ भैया बहिनी, बचाओ हमका, देख लेओ कैसे हमका मोटकी मार डारत बरे, हम्मे बचाए लेओ भैया बहिनी। देखो, तुम लोग यहाँ झगड़ा करो, मैं जा रही हूँ, क्योंकि मैं तो यहाँ टहलने आई थी। तुम लोग पता नहीं क्यों झगड़ा करने लगे, मेरे तो कुछ समझ में नहीं आया क्या बात हुई, क्यों आपस में लड़ने लगे। मैं तो सिर्फ इस क्यारी में हवा लेने आई थी, घूमने टहलने आई थी। ए जिज्जी, छोड़ देहो, बड़े जने का काहे मारत हो जिज्जी, छोड़ देहो। अरे बड़े जने का एकदम मार के खून खच्चर कर देहो जिज्जी, छोड़ देहो, छोड़ देहो। तोरे लोग आइ गयो बीच में तोहर बोले, तोरे लोग आइ गयो, तोरे लोग के भतार ऐसन करे होत त तोरे लोग का करत? अरे जिज्जी, बड़े जने काव किहे हो, काव किहे हो जिज्जी, बड़े जने जौन इतना मारत हो बड़े जने का, काव किहे हो जिज्जी? देखो ये 500-500 के नोट, गड्डी गड्डी नोट है, अरे लड़की बलाए बलाए ही पटाए रहा है कि यही जौन मौका देवत रहा है, हम देख ले तब वो लड़की चली गई, एका तो मारब ना हम, हम रुपया मांगब, हैया धरू के 1 रुपया ना निकरते, तोरे लोग आए इनका बचावे ताई का है। अरे कलुआ के पापा, कलुआ के पापा, आए के बचाओ बड़े जने का, नहीं जिज्जी मार डरिहैं, मार डरिहैं, आओ जल्दी से। ए भौजी, बनवारी भैया छोड़ दो, नहीं बनवारी भैया मर जइहैं भौजी, तू काहे इतना मारत हो? अरे सुखे भैया दौड़ जाओ, बचाओ भैया का, नहीं बनवारी भैया मर जइहैं। अरे बड़की भौजी बहुत मारत हैं उनका। अरे छोड़ देव भौजी, छोड़ देव भैया का। अरे सुखे, तू तो बोला ना, बोला ना तू। बताओ, 500-500 के नोट दूसरे के ऊपर उड़इहैं, ये हैया धरो उड़इहैं। हम मांगब त 1 रुपया ना इनके निकरत, ये भगवती काटो दूसरे के ऊपर 500-500 के नोट उड़ावे चला हैं। तो लोग का मजा आवत हो ना, तो लोग का मजा आवत हो। अरे छोड़ देव भौजी, छोड़ देव भौजी, बाप से भैया के हम समझाई थे, छोड़ देव भौजी, छोड़ देव भौजी, अब हमार कहा मान लेव, छोड़ देव भौजी, नहीं तो भैया मर जइहैं। अरे हम छोड़ावत हो बनवारी भैया, छोड़ावत हो भौजी से, तू डराओ ना, हम भौजी से छोड़ावत हो। भौजी उतरो, आओ इधर खड़ी हो, भैया के छोड़ो। अरे भैया राजू, तोका तो भौजी इतना मारिन, इतना मारिन, तहार तो मुँहा उहा एकदम फूट फाट गयो, कहूँ देखवहू लायक ना हो अब। से कहबो तहार बहुत बदनामी होई, सब कही, "अरे मेहरारू के मार खाए के आवत ह, कौन मर्द है मेहरारू के मार खाए के आवत है?" अरे का कही निरहुआ, का कही, हमरही गलती हो, और एक ना, जब हम 500 के नोटिया ओका देखावत रहे, देख लीस तो मारे न हम्मे। ये रुपयवा है पूरा गड्डिया ओका हम देखावत रहे, हम सोचे कि ओका पलझाए ले आए परी, तो का करे तबही मारत गया। अब मारे न मोटकी, ले तहीं पैसवा लइ ले, लेकिन अब मारे न हम्मे। हैया धरू, भगवती काटू, तुका महामाई लइके जाए, ते अपन पैसा ले ले, अपने माई के दे, दे जेका देत रहे है कि भगवती काटा, हमें तोर पैसा ना चाही। हैया भूजू, इनके पैसा हम लेबे भगवती काटू के, अब तो रोज मांगब इनके पैसा ना रहे, उखर परे, आज इनके पैसा बाढ़ी के बाटे, आज हमें पैसा देत है, इनके पैसा लेबे। अपने माई के दे आओ, दे आओ अपने माई के जेका दे देत है। अरे जिज्जी, चलो अब शांत हो जाओ, इतना गुस्सा मत करो, बड़े जने तो गलती करबे किहे हो, लेकिन अब तो गुस्सा शांत कर लियो। ठीक है, जब सब लोग कहत हो तो हम गुस्सा शांत कइ लेत हो। ठीक बाटे। भैया बहिनी, अगर हमार वीडियो अच्छी लाग हो तो चैनल सब्सक्राइब कइ दिया, भैया बहिनी लाइक कइ दिया, शेयर कइ दिया। हाथ जोड़त है तोरे लोग से, ऐसे कार्टून वीडियो लेके फिर आइत है।